दादा रे, ओ दादा, अरे गजब होइगा। काहे, का होइगा? अरे अब ना पूछो। तब का गजब होइगा? अरे ऊ हाल ना पूछो। अरे आखिर भवा का? अरे दादा, का बताई? तब का करे आयो रहा, जब नाई बतावे के रहा? अच्छा, जो नाई मानत हो, तो बताइन देई। हाँ, काहे से हमरे ऊपर एहसान तो करत हो। ई बात नाई है दादा। ई बात नाई है, ऊ बात नाई है, तब का है? बात ई है कि बुधई के पूत बारात गए रहा। तो अच्छी बात है। अच्छी बात तो है, लेकिन बीमार होइ गए रहा। बीमार होइ गए? ई कैसे? कैसे नाई, नियत छोड़ के खाइ लिहिन। नियत छोड़ के खाइ लिहिन? हाँ दादा, हाँ। अरे तो बारात वारात में जाए तो हिसाबे से खाए के चाही। दादा हो, के समझावे, जब बारात में पहुँचिहैं, तैसे इधर उधर ताड़े लगिहैं। कुछ जने तो द्वारे के चार करवावे लगिहैं। बात तो सही कहो है। और कुछ जने खाए पर टूट परत हैं। अरे चलो होई, लड़का होए। ये लड़का नाई, कुकुर मुत्ता होए, कुकुर मुत्ता। अरे ई सब ना कहो। दादा हो, बताओ, जब से बारात से लौटे हैं, तब से लोटा नाई रखे हैं, मार छिया छापट कइ दिहीं। अरे तो नींबू पानी पियाए दियो। ऊ तो पी लिहिन, आधा किलो ले नेबुआ और कम से कम 1 किलो ले चीनी के शरबत घोर पी गए। तो अब कुछ तबीयत ठीक है? हाँ, कुछ ठीक है। चलो भला, ठीक होइ जाए। लेकिन दादा, ई कौन बात है कि बारात में रसगुल्ला खाए के शर्त? रसगुल्ला खाए के शर्त? हाँ दादा। ई कुछ हमरे समझ में नहीं आवत है। अरे जैसे गए बराती में। हाँ, मान लो गए। अरे दुई तीन लौंडे गए आपस में और शर्त लगाइन, जे ज्यादा रसगुल्ला खाई, वहका 50 रुपया मिली। ई शर्त दुकान पर नहीं लागत है। के समझावे इनका, के समझावे? अरे तो बुधई से बताए दो, दवाई ना करावे। दादा हो, बुधऊ कब्भो कब्भो लड़कई कई जात हैं। अरे जब बापो पूत एक्के घाटे पानी पिए हैं। दादा हो, हम आए ना तोहरे लगे, जानो काहे? जानेन, बुधई पूत के पेट झरा और तुहका आइ गवा मजा, वह बतावे आयो है। ई बतावे नाई आयन है। मने पूरा पोल खोल के रख दियो और बतावत हो, बतइबे नहीं किहन। हाँ, हाँ, बतायन, लेकिन आयन है, नींबू कम पर गवा है। तो हियाँ कौन दुकान है? हाँ दादा, हमहू का पता है। पता है तब काहे आयो? लेकिन दादा, तोहरे पेड़वा में से कहूँ दुई नेबुआ। दुई नेबुआ? हाँ, बस दुई नेबुआ, बस दुई नेबुआ। जाओ, अच्छा ले लियो, दुई से चार ठो ले लियो। ठीक है दादा, जाए के लिहा लेत है। ले लियो, जाए के ले लियो, ठीक हो जाए बुधई के पूत।